नमस्कार, प्रणाम, मैं हूँ पवन गोस्वामी और आज भैया हम एक सच्ची घटना आपका सुनावे जाइत है, जौन हमरे साथे घटा है। तो अंत तक बने रहो, बहुत मजेदार घटना है। आज लगभग 4-वार बजे के समय घर से हम निकलेन। हमारे नजदीक में एक मार्केट है करनेलगंज, वो बहुत अच्छी मार्केट है, बहुत बड़ा मार्केट है, यानी जौन कुछ चाहो तो उनमें मार्केट में मिल सकत है, आसानी से उपलब्ध होइ जाई और अच्छे दाम पर मिल जाई। जौन भाव गोंडा में न पइहो, वो भाव हमरे करनेलगंज के मार्केट में हर चीज उपलब्ध है। तो वही मार्केट के लिए हम घर से निकलेन, रास्ता में कुछ बूंदा बांदी भी पड़ा। करनेलगंज पहुँचत पहुँचत पुलिस चौकी एक हमार अड्डा है भैया। जब हम भी करनेलगंज कभी भी मार्केट का जाबे तो वही पुलिस चौकी पर अपन गाड़ी खड़ी कर देबे, अरे मोटरसाइकिल। फिर बाजार में चाहे जितनी देर तक घूमो, कोनो दिक्कत नहीं है, काहे से पुलिस चौकी पर खड़ी है तो वहाँ सुरक्षित है, कोई छुए वाला नहीं है। तो वही कीन हुआँ गाड़ी खड़ी करत करत भरे में पानी आइगा। कुछ देर तक हम हुआँ पर बैठे रहेन, पानी निकले के इंतजार करत रहेन। और वही लोग भैया चौकी के इंचार्ज सब साहब लोग अपने अपने काम में बिजी रहे और हम बैठे इंतजार करत रहेन कि कब ई पानी निकले और कब हम चली, अपन काम करी चले जौने के लिए आयन है। फिर पानी निकला, फिर हम चलेन मार्केट में यहाँ। तो मार्केट हम ये उद्देश्य से गएन रहा आज कि बरसात के समय आइगा है, तो हमरे पास पहने के लिए चप्पल नहीं रहा। तो घर से यही सोच के चलेन रहा कि चलित है मार्केट में यहाँ, आज हम कोनो चप्पल जरूर लेबे, जौन की बरसात में पहनी और बरसात निकल जाए तो औरो समय में, औरो मौका पर हम पहन सकित है कि घरे में पहन लेई और पहन के कहूँ चले भी जाई। ये तरह के क्वालिटी के हम ढूंढत रहेन। पहुँचन जाए हम भैया दुकान पर। दुकान एक हमरे करनेलगंज में फहीम बूट हाउस, बहुत मशहूर दुकान है, हर तरह के जूता और चप्पल सब कुछ मिल जात है। चलते चलते हम उनके दुकान में पहुँच गए तो दुकान में खैर भीड़ भाड़ नहीं रहा कुछ। आगे काउंटर पर मालिक बैठे रहे जो जूता वूता देखावत हैं, पहनावत हैं। तो उनसे हम कहा अपन बतावा हमका कि कौन मेरवा के चाही। हमका पैरागान में यहाँ या तो रियल प्यूमा कौनो चप्पल दिखाई देव, जौन हम हर समय में पहन लेई, बरसात में पहनी और बरसात निपट जाए हम तब्बो पहन लेई, घरे भी पहन लेई, पहन के कहूँ आए जाए सकी और बरसात में यहाँ विद्यालय भी चले जाई। यही तरह के हमें कोनो देखाओ जौन देखे ताके में भी ठीक ठाक होए, मजबूत क्वालिटी होए, यही सब हम उनसे बतावा। अब वह हमार सुनिन, वह के बाद में यहाँ लइके गए, हमका बैठाइन जाए, जौन कुर्सी मेज लगाए रहे, वह पर हम बैठन, वह हमका लाई के देखावे लागे। अच्छा, बगल में यहाँ भैया दुई परानी, दोनों लोग लगभग अवस्था 50 वर्ष के रही होई, वो अपन कोई जूता चप्पल दोनों जने खरीदत रहे। अब हमका एक से एक क्वालिटी के लाई के देखावे लागे कि ई क्वालिटी होए, ई पैरागान आए, ई फला आए, फला आए, ऐसे हमका चार छः पाँच क्वालिटी के देखाई। तो कौनो क्वालिटी पसंद आवा तो नंबर ज्यादा रहा, कौनो क्वालिटी नहीं पसंद आवा। ऐसे मतलब कई ठौरे हम वापस की, एक जोड़ हमका पसंद आवा। तो वही जे बगल में यहाँ हमरे भैया और भाभी दोनों लोग बैठे रहे, भैया भाभी कहबे करब, हमसे उम्र उनके ज्यादा रहा, लगभग 50-52 साल के उम्र रहा। तो हमका वे देखा किहिन, एक टक देखा किहिन, तके हमरी तरफ देखिन, हमहूँ उनके तरफ निगाह उठाई के देखा और बहुत गौर से देखा किहिन। ओके बाद में फिर हम अपने काम में बिजी होइ गएन और वह अपन मोबाइल निकालिन, तो मोबाइल में का करत रहे वैसे हमसे का मतलब, मोबाइल में कोई देखा, हम एक नजर हमार तिरछा उनके ऊपर रहा कि ये हमका बहुत गौर से देखिन ही, आखिर कारण का है, कौन गलती हमार पहुँचते हियाँ होइ गए है। तो देखा अपन वो मोबाइल सरकावन, मोबाइल सरकाइन तो मोबाइल देखें, हमका देखें, फिर मोबाइल देखें, फिर हमका देखें। ओके बाद में हमसे पूछत हैं, "का हो?" हम कहा, "हाँ बड़े भैया, बतावा जाए।" "पवन गोस्वामी हो का?" हम कहा, "हाँ भैया जी, पवन गोस्वामी हम होई।" कहेन, "अच्छा, बहुत दिन से तोहार तलाश रहा, आज तुम मिलेव है। आज जतरा हमरे जीव मा कसर है, सब हम पूर करबे तुहसे। बहुत दिन से तुहें हम ढूंढित है, लगभग हम एक साल से तुका हम ढूंढे में बाझे हैं, लेकिन तुम मिलेव नाई है।" अब भैया हम ई टोपी लगाए रहेन, तो टोपी निकाल के अपने हाथे में कीन और बिल्कुल ई चुरकी जौन है आदत, यह तो चुरकी खड़ी होइगा, जीव हमार सन्न होइगा कि दादा अब तो फंसेन, ये तो दुई जने हैं, हम तो अकेल हन, देखे ताके में यहाँ हट्ठी कट्ठा, अरे हमसे बहुत टाइट, तगड़ा, लंबा चौड़ा। लेकिन आज तो मिलेव है, और आज अब देखो हम तोहरे साथे का करित है, बहुत तलाश किहे रहेन हम, तुम आज भेटानेव है। हम कहा, अच्छा दादा, ठीक है, हम आज भेटानेन है, बहुत अच्छी बात है, लेकिन अब बताओ आप हमसे का अपेक्षा रखत हो? लेकिन अपेक्षा हम तुमसे बहुत रखित है, बहुत। यह रहा कि तुम हाली मिलत नहीं रहो। कई बार हम कमेंट भी कीन, तोहार हम पता भी पूछा, मोबाइल नंबर भी लिखा, तोका हम मोबाइल पर देखा रहा, वहाँ अपन मोबाइल नंबर भी लिखा, कमेंट भी कीन, लेकिन तुम ना आज तक वह मोबाइल नंबर पर बैक किहो और ना वह हमरे कमेंट के जवाब दिहो, नहीं तो हम वही शायद तुका हम जवाब देत। तब्बे से हम तलाश किहे रहेन, तुमका हम ढूंढे में बाझे रहेन कि कहूँ नहीं कहूँ तू नजर में हमरे अइहो जरूर। और आज नजर में आयो है, बोलो हियाँ का करे का आयो है, हियाँ काहे के लिए आयो है? हम कहा, भैया, बड़े भैया, हम हियाँ एक ठो चप्पल खरीदे आएन हैं। तब वो कहत है कि मन हमार कहत है तुका चप्पल हम देई। अब हमरे भैया काटो तो खून नहीं, लेकिन हमार मन यह कहत है कि चप्पल आज हम तुहैं देई और चप्पल तुका हम दई के तब आज मानब। अब हम का बताई, हमार बिल्कुल पसीना छूटे लाग। हम कहा, ठीक है दादा, हमका चप्पल के आवश्यकता भी है, ठीक है, कई चप्पल देहो? वे दादा मुस्कियाने, जब वो मुस्कियाने तब कुछ हमरे जीव मा जीव आवा कि आखिर ये कहत का है, कुछ हमरे समझ मा नहीं आवत है। लेकिन आज हम तुका जूता चप्पल तुका हम दई के तब मानब। तुहें हम तलाश बहुत दिन से किहे हन, लेकिन तू हमरे नजर के तरे आवत नहीं रहो। हम कहा, अच्छा दादा, अब और बताओ, और हमसे अपेक्षा का रखत हो? हम बहुत डराए गए आपके बातचीत से। कहिन, एक ठौरे हम आपके कविता सुना रहा, जूता कथा, तब्बे हमार मन कहिस रहा कि तोका हम पकड़ के जूता देई, लेकिन नाई मिलेव। आज एक ठो आपके हम और सुना है कि पानी काहे नहीं बरसा, पानी काहे नहीं बरसा गोंडा मा। तो हमका वो बहुत अच्छा लाग, लोक धुन पर आधारित कविता रहा, गीत रहा, जो उनको लिखत हो, हम पूरा सुना, बहुत अच्छा लाग। दुकानदार बताओ, ये काहे के लिए आए हैं? दुकानदार यही बैग उठाए के उनके हाथे, उनके ओर इशारा कइ के बोला कि ये यही के लिए आए हैं, यही चप्पल पसंद किहिन हैं। तो कहिन, अच्छा, ये चप्पल पसंद किहिन हैं, ठीक है, हियाँ लाओ देखी। अब वे मंगवाइन अपने आगे, देखिन, चप्पल निकारिन, हम ऐसे हम डिब्बा मा पैक वैक कइ चुकेन रहा। और चप्पल निकारिन अपने हाथे में यहाँ लेहिन, दोनों देखे, यहाँ वह, कहिन, अच्छा, ये कै रुपया के चप्पल है? वो बताई, 450 के। कहिन, ठीक है, चप्पल इनका बांध के इनके हाथे में पकड़ाए दियो तुरंत, और इनका कह दियो यहाँ से जाएं, 1 मिनट न रुके। अब हमका भैया वो चप्पल पकड़ाइस हाथे में, यहाँ हम अपने पकड़ेन और कहिस, अब हियाँ से चलो, हियाँ से उठो, बाहर खड़े हो तब कुछ बात करो। अब हम भैया हुआँ से लइके बाहर लटकेन। कहिन, गोस्वामी जी। हम कहा, हाँ भैया, बताओ। कहिन, अब तुम लइके जाओ यहका, और ये पहिनो जाए, ये हमरे तरफ से एक ठोरे तोहफा स्वीकार करो। हम कहा, बहुत अच्छी बात दादाजी, आप तो हमें अतना जौन है इधर उधर भटकाए दिहो कि हमरे पसीना आइगा, आओ कम से कम एक सेल्फी तो ले ले। कहिन, ना भैया, अब आज के दिन सेल्फी नाई, अब फिर कहियो मिलो तब सेल्फी लिहो। हम ई नाई चाहित है कि जौन हम आपका देई तौन दुनिया देखे, सेल्फी आप मोबाइल पर डलिहो, सब कोई देखी। फिर भी हम उनके नाम नाई बताइत है, लेकिन उनके तरफ से जौन ई उपहार मिला है, अब ई उपहार जब तक हमरे पैर मा रही तब तक उनके नाम हमका याद रही। उनके निवेदन पर हम उनके नाम नाई बताइत है कि जौन कुछ हम आपका भेंट देइत है वो गुप्त देइत है, और हम ई नाई चाहित है कि हाँ, हम नाम खातिर नाई मरित है। हम बहुत दिन से लालसा रहा आपसे मिले के लिए, और ऐसे संयोग पर मिल गए है कुछ खरीदत, तो हमार अतना फर्ज बनत है। तो भैया बहुत बहुत धन्यवाद। हम डरानेन तो बहुत, लेकिन हम लइके चले आएन अपने हाथ में यहाँ। और अतनी टाइम हमरे मन मा आवा कि कहानी हम डाल देई बिना उनके नाम शेयर किहे। तो बहुत बहुत धन्यवाद दादाजी, आपसे मिलके हमका बहुत अच्छा लाग रहा। और पहले तो हम डराने, लेकिन बाद में बहुत खुश होइके चले। बहुत ही दरिया दिली और इंसान बहुत ही नेक स्वभाव के रहे दादाजी। और मिश्रा जी हुए, इतना हम बताए देते, मिश्रा जी आए दादाजी तो आपका